जग की रचैया, मैंने जब भी है तुझको पुकारा, भवसागर से तूने है तारा, भवसागर से तूने है तारा। शेरा वाली तू मैया, तू जग की रचैया, हमने जब भी है तुझको पुकारा, भवसागर से तूने है तारा, भवसागर से तूने है तारा। आज भैया हमार सुबेरन से मन है समोसा खाए कइहाँ, और सादा सादा मुँह लागत है, और हेरत रहन कलुआ कइहाँ कि कहूँ देखाई जाए तो समोसवा ले आवत, और बाजार परत है दूर, और हम परसियो ले आए नाई मारे कि मिली तुरंत दे दे पैसावा का। और सार देखात नाई है हमें कलुआ कहूँ। कलुआ, ओ कलुआ, अरे कलुआ हियाँ आओ भैया। अरे भैया चले आओ, हमार पुताऊ चले आओ, सुन लियो। का है बड़की अम्मा, काहे बुलावत हो, इतना चिल्लात हो? जरूर कौनो कुछ बात है, कुछ गर्ज लाग है, तब्बे तू बुलाई हो इतना प्यार से, नहीं तो इतना प्यार मोहब्बत से तू हमें काहे बुलाई हो? का बात है, बोलो। आइ गयो हमार पुताऊ, आइ गयो कल्लू हमार, आइ गयो हमार पुताऊ। अरे दादा, अरे कलुआ गवरे देखो, आइ गवा ई तो। अब बुलावत रहे नत्ती देर से ना, का सुन ली हमार पुतउआ। अरे हमार बेटउआ, अरे दादा। अच्छा बताओ, बताओ, ज्यादा ओवर एक्टिंग न करो हमरे साथे। हम जानी थे तोहार कुछ गर्ज है, कुछ जरूरत है, तब्बे हमें बुलाए हो, इतना दुलार प्यार दिखावत हो। नहीं कब्बो तू इतना दुलार प्यार हमें नहीं करत हो, हमें ना बताओ सही कर। बताओ का बात है, कुछ लावे वावे थे का? आय हमार पुताऊ, अरे हमार पुताऊ, तू समोसा ले आओ जाओ हमरे कत्ती। आज हमार मन है समोसा खाए कइहाँ, तो तू चले जाओ बाजार, पैसा ले लो हमसे, और कैलसवा के यहाँ समोसा ले आओ। और एक ठो समोसा तुहू ले लियो भैया हमार पुताऊ हमार। अच्छा तो अब बात समझ में आवा, हमें बाजार जाए के पड़ी समोसा लावे तोहार। चलो ठीक है, हम समोसा तो लाए देबे और एक समोसा हमहू खाबे, लेकिन हमें 10 रुपया अलग से देक पड़ी। अगर मंजूर होए तो बताओ, तब तो हम चले जाई, और नहीं तो हमरे पास टाइम नहीं, हम जाई थे खेले। अरे हमार पुताऊ, लाया समोसा और खावा जाए, और तू पैसा मांगत हो, इतना देते हैं पैसा समोसा लावे, वही में से एक ठो खाई लियो। अब पैसा का करियो एक्स्ट्रा? देखो ऐसा है, मंगावे को तो जल्दी बोलो और जल्दी सोच विचार लो, नहीं तो हम जाई थे तुरंते खेले, हमें खेले के देर होत है। अगर मंगावे को तो 10 रुपया अलग से दो और समोसा के पैसा दो, और एक समोसा हमरो वही में यहाँ पैसा जोड़ के दे दिहो, ठीक है? तब तो हम लेबे, और नहीं तो तुरंत जाई थे, जल्दी बोलो। अब भैया का करी, अब ई समोसा जाई लावे, लेकिन 10 रुपया ये मांगत है अलग से ना। अब देबे 10 रुपया और का, ले भैया 10 रुपया ले जाओ, ले। अरे लाओ जल्दी करो, कितना देर लागत है तुका पैसा निकालत? तू ना निकाल पाओ तो लाओ हम ही निकाल ले। अरे रुका रहो, देइत है। या ले समोसा का पैसा ले, और या ले 10 रुपया और ले भैया, और जाओ गरम समोसा लायो और चटनी बनाए लायो। ई काई पाँचे समोसा के पैसवा दिहो, तो एक तो हम खाए लेबे तो तू चारे खाइयो खाली। चार में तोहार पेट भर जाई, चार समोसा में हो जाए। चलो ठीक है, तू चारे खाए लियो, एक हम खाए लेबे और का। जाई थे लियाई थे, 10 रुपया हमार मिलिन गा। आ सुन, तनी गरम लायो, ठंडा होई तो बैठ जाओ थोड़ी देर, तनी गरम निकली तब लेके आयो, नहीं तो तुका झपियाइबो करब हियाँ। हाँ, हाँ, ठीक है, समझ गए, गरमे लेके आबे बस। जाई थे। देखो भैया, ई करैठवा कितना हरामी है, कौनो काम लाग जाए तो बिना पैसा लिए जात नाई है कि कौनो काम सुन ले, 10 रुपया जब ले ली अलग से, तब भाई सुनी कौनो काम। यह का सारे दुकानदारवा के यहाँ देखो, जितना बड़ा तो एके मुड़वा नाई है, उससे दुई गुना तो ई खाली साफा धरे है मुड़वा पे यहाँ। अब मुछिया देखो सारे के, जैसे डाकू रखाए है एकदम से मुछिया सार। ई दुकानदार होए, हमें तो कोनो डाकू लागत है एकदम से। घोड़ा वोड़ा बांध के आवा है, यहाँ दुकान खोल के बैठ गवा है। अच्छा, हमसे इससे कौन मतलब, हम अपन समोसा लेई, अब चलता बनी, हमें खेले के देर होत है। देखी पूछी गरम कौन है, वो निकरा रखा है कौन गरम है कि निकारा है कौन? चाचा, का हाल है चाचा? अरे कलुआ, का हाल है बेटा? बढ़िया है? जय राम, जय राम। और अम्मा पप्पा ठीक ठाक हैं? खेती पाती बढ़िया चलत है? हाँ चाचा, सब बढ़िया है, कुशल मंगल है। अभी बताओ, हमें समोसा चाही, हमार बड़की अम्मा पठाई नहीं। और समोसा बताओ कौन तोहार गरम है? वहाँ निकाला रखा है तौन गरम है कि निकलत है तौन बढ़िया गरम रही? जौन गरम होई तौने दिहो, नहीं तो वह जौन है हमें डटिहे बहुत। गरम तो कल्लू वहो है, लेकिन जौन है उतना गरम नाई है। वो निकरे होइगा कम से कम 15-20 मिनट, तो हल्का फुल्का गुनगुन है। अब अगर बढ़िया गरम लेक होए तो तनी देर रुक जाओ, बस ई वाला निकरत है, बस जौन है तुका बांध देबे। कै ठो लेहो? पाँच समोसा लेबे हम, ज्यादा न लेबे। अच्छा, वो वाला अभी गरम है? हाँ, गरम तो है, लेकिन उतना नाई है, बताएन तो तुका। मने ताजे है, गरम है, लेकिन बहुत ज्यादा एकदम से खौलत नाई है। नाही तो चाचा ऐसा करो, ये एकदम खौलते जौन निकरे तौने देव, तो वहका जब बड़की अम्मा हमार खइहैं, तो कम से कम उनके मुँहा जौन है झलकियाई और झर जाई जीभ उनके, तो दोबारा भला मंगइहैं तो ना हमसे। हम निक निक खेलत हैं ना, हुआँ कहीं चिल्लाए लागी हमरे घरे, तो हमें जौन है खेल छोड़ के आवे पड़ा। और जब कोई हमें खेल से बलाए लेत है, तो हमार दिमाग भर नाच जात है एकदम से। जौन मेर तू कहत हो सरपुत, बताओ, अपने बड़की अम्मा के यहाँ यही मेर तू कहत हो। अब वो हमरे दुकानी पे हैं, हम उनका चीन्हित है, मोटका कहिहैं तो तू कहत हो। मोटका हमरे दुकानी पे आवा जावा करथी, वो अइहैं तब तोहारी सारा बात हम उनसे बताए देबे कि तू कौन मेर तू कहत हो। नाही मोर चाचा, ना बतायो, अरे मोर चाचा ना बतायो। देखो हम तोरे हियाँ से समोसा लेके जाइत है, ना बतायो, हाथ जोड़ित है। अच्छा कह दो कि ना बतइबे, अगर बतावे को तो हम आजो समोसा ना लेबे, जाइत है उनके यहाँ ले लेबे। अरे बेटा, वो तो हम मजाक करत रहन। लाओ लाओ, ई निकल चुका है, लाओ कै ठो दी, बांध दे पाँचों? हाँ, पाँच ठो यही गरमका में के बांध दो, और सब गरमे बांधो, और चटनिया जौन है सैगर एक दिहो, चटनी एक थैली में कइ के वही में डाल दिहो बढ़िया से। या लेव कल्लू, बढ़िया गरम गरम पाँच समोसा रख दीन है, और अलग से बढ़िया चटनी डाल दीन है। चटनी पन्नी में कइ के यही डब्बा में यहाँ धइ दीन है, और डब्बा में कइ के दइ दीन है कि गरमे बना रहे। और एका लेव, लेके जाओ, अपने बड़की अम्मा के यहाँ दइ दिहो। वाह चाचा वाह, अरे यही मेर पैकिंग तो जिंदगी में हम कब्बो नहीं देखा। अतना उमर हमार होइगा, लेकिन हम यही मेर पैकिंग नहीं देखा, जौन मेर आज तू बढ़िया समोसा पैक कइके दिहो है, डब्बा उब्बा राखे रहत हो। वाह भाई वाह, या लो पैसा लेव, चलित है अब, जय राम जी की। अपने घरे गयन, पर्स वर्स धयायन, अउ अबही आवा नाई कलुआ करेठवा। ई कहूँ पैसवा वैसवा ना खर्च कर डारे, खाए ले उधर अपने यार दोस्त का खवाए दे। यहका बहुत देर से आशा देखित है, यहका पैसवा तो दे दीत है, लेकिन बहुत हमें अफसोस हो जात है कि कहूँ खर्च ना कर डारे या खाए यहारा यार दोस्त का बटोर के, तो का यार दोस्त सब मिलके अपन खाए डारे सारा पैसवा। जब खाए ली तो हम का कर लेबे, ओके पेटे में से तो हम निकाल ना पाइबे। वाह देखो आवत है, हाँ हाँ आवत है। और पहली बात वैसे पैसा उ खाई ना, मांग लेते, ईमानदार लड़का है, बेईमान नाई है वो लड़का। हमरे खाली मन में दिमाग में यहाँ चला करत है उल्टा सीधा खाली। अरे हमार पुतवा आई गयो, आओ हमार पुतवा, बहुत देर लगाई दियो समोसा लावे। कहूँ खेले वाले तो नाई लागे और हम मरे वरे समोसा लेके तके। नाही बड़की अम्मा, तू कहो रहा कि गरम लेके आए एकदम से, तो अब हम का करी, ठंडा धरे रहे, ठंडा कहो तो उठा लेते हैं, गरम निकलवावे के चक्कर में यहाँ हमें बैठे के पड़ा। तब गरम निकारिन ही एकदम से, तब जाके दिहिन ही। अब डब्बा तो धरे रहे, डब्बा में नाई देत रहे, डब्बा तो हम कहेन है तब डब्बा में यहाँ कइके दिहिन ही। और चटनियो ले आएन है, तू कहो रहा तउन गरमे गरम है, लेव खाओ, मौज करो। वाह भैया, डब्बवा के ऊपर से सुगंध आवत है। अरे भैया, समोसा तो होए का बतावे, समोसा के झार तो यही मेर के बढ़िया होए चाहिए कि डब्बा के ऊपर से आवे झार। तू आपन खायो कल्लू? कि नाई? कि नाई खायो? हम आपन खा चुकन बड़की अम्मा, एम्हा चारे ठो है, एका लेव रोको, हम जाई थे खेले। लाओ, लाओ, हमें ज्यादा हड़बड़ान हो, जाओ तू खेले। अब भैया समोसा मंगाई लीन है, और जाई थे खाबे, और पेट भर जाए हमार, पेट भर के खाबे, नाई तो लाओ ले जाई घरे खाई लेबे, नाई तो हियाँ कौनो देख लेहैं, देख लेहैं तो अकेल खाए ना पाइबे, हिस्सा बांटे पड़ी तब। भैया लिहे जाई तो घरे खाबे। अब आपो लोग का खाए क होए भैया समोसा तो कमेंट में जरूर लिखा जाए।